ध्यान से सुनो, खाना बर्बाद होए के ना चाहिए, समझा कि नहीं? तनी तनी दिहे, आ ढेर हचक नहीं परस दिहे कि आधा खाए आधा बहावे। सबके प्लेटे में दुइ टुकड़ा पनीर के रहे चाहिए बस, उससे ज्यादा ना होए। जौन सार ज्यादा मांगे ना, हमरे लेके ले आए। भैया बहनी लोग, खाना के जिम्मेदारी हमहिन के मिली बाटे। मनई मर मर कमात है, एक एक पैसा जुटियावत है, हाँ? अरे सारे यहीं आधा खइहीं, आधा बहइहीं। हम देखे कि चौराहे पे 5 रुपया के चाट खरीदत हिन, तो दोनों चाट जइहीं। अब बियाहे बराते में यहीं फ्री के, तो पेल के खइहीं आधा, आधा खइहीं, आधा बहइहीं। ये कौनो बात है, हाँ? 5 रुपया के तो खरीदबा चाट, तो दोनों चाट खाबा, हाँ? भैया रे, हमार नाम है बनवारी, हम आए हैं भोज में। एक जने बहुत पुरान मित्र रहन हमार प्रजापति, उनके हियाँ आज प्रोग्राम है। कहन बहुत पुरान मित्र है, तो कौनो जिम्मेदारी ले लेता है। तो हम कहा, चला, ई बफर सिस्टम वाला ले ले। वैसे तो हम कहा, भैया, बैठ के खियौता है, कुकुरे जैसा खाना काहे खियावता है? तो कहा, भैया, चलवैया केहू नाहीं बाटे, अगर बैठ के खियौबे, कहीं भूमि में बैठा के खिया है। अब बतावा, धरती पे अन्न पैदा हो तो धरती पे बैठ के खाब शोभा देत है, लेकिन आजकल के मॉडर्न जमाना, ये सारे मनई, मनई कम सारे जानवर हैं, जानवर। हम कह दिए इसे, खड़ा होके खा कुकुरे जैसा। लेकिन खाना बहुत बर्बाद होत। आज हम खाना बर्बाद ना होए देबे, कुछ भी हो जाए। यह कुर्सी रखी, चलते ही बैठे, यहीं से पूरा हम निगरानी रखब बफर में। आ जवन सार खाए से कम, बहाए से ज्यादा, मार के लाठी से हम तोड़ देबे। देखी थी आज कौन साला पनीर चोरा के ले जाता, कौन रसगुल्ला, ये दुइये चीज चोरी होत है। आज यहीं से देखब, जेका पाई गए ना, इतना मारब कि भूल जाए, नेवता जाए, यो समझ लिहे। नाम है हमार बनवारी, हम ही सब पे भारी। से 50-50 किलोमीटर जब कौनो चोर रसगुल्ला और पनीर चोरावत होई, तो इहे कहत होई, "रख देबे, नहीं बनवारी आई जाई।" अरे यार, रसगुल्ला बहुत मस्त बा। हाँ बे पोकई, रसगुल्ला मस्त बा। चल ऐसे कोने कोने निकल चली। चल चल, केहू देखे ना पावे। अब देखा, ये सारन कहाँ से निकल गए? कहाँ रे? इतना सारे तो रसगुल्ला चोरा के जैसे ले जाता है, उतना सारा। चल चल, निकल चल, निकल चल। कबे? तोहन कहाँ जाता बे रसगुल्ला लेके? हाँ? इतना सारा रसगुल्ला के दे तोका? बतावा, नान नान है, भाटा है, इतना इतना रसगुल्ला दे देता है, इन्हन के रोके रहे तब जरूर सारे चोरा के ले जाते हैं। अरे यार, ये तो बनवारी काका है, ये छोड़िए ना। कस बे, तोर अवजिया कैसे डाउन हो गई? अरे यार, तू इनका जानते हैं, बहुत खतरनाक बने। धर सारे, धर, धर, धर रसगुल्ला धर। हाँ, कहाँ ले जाते हो? सारे पटका भी ही छितराए जाबा कोहड़ा ऐसे, और जौन खाया है ना, वो निकल जाए, समझे कि नहीं? बनवारी के हत्थे चढ़ा है तू लोग। इतना रसगुल्ला कौन देत रहे तोका? हाँ, एक छटाके के पेट ही है, हाँ, इतना रसगुल्ला थरिया भर ले यार, आधी पूड़ी खाए पेट भर जाई। हाँ, भांटा सही है यहाँ। तो उन्होंने के बहाने कौनो सयान ये प्लान अंजाम देत बा, ये कौनो सयाने के कुकरम है करत बाटे। अरे बनवारी काका, हम काली दीन के बेटवा आई, आई हमार भाई है। सारे काली दीन के बेटवा हो चाहे माली दीन के बेटवा हो, धर सारे रसगुल्ला। अरे बनवारी काका, हमार बाबू देहन, कहन लई जाए का घरे रखिया हुआ। अरे बाबू दिए हो चाहे माई दिए हो, धर रसगुल्ला। हमार माई नहीं आए बा, वही बरे लई जात रहे। सारे लखत का, हाँ? बस रसगुल्ला धई के निकल जा पतली गली से, नहीं पटकब छितरा जाबे। हमार माई नहीं आ रही, एक बार लई जात रहे, लई जात बनवारी काका। हाँ, बनवारी काका लई जात तो हम अपने माई बरे लई जात रहे, वो नहीं आए बा। सारे रसगुल्ला धई दे सारे, नहीं पटकब छितरा जाबे, समझे कि ना, जैसे कोहड़ा। रख सारे, रख, नहीं जौन हाथ मारब नहीं, छल्ला से मुँह देवा सारे, जौन खाए पियो वह निकल जाई। अरे नहीं तो ये नेवता के नाम पे कलंक करत है सारे। बतावा सारे, छोट छोट है ये, यहाँ डेढ़ पूड़ी में पेट भर जाई, हाँ? इतना रसगुल्ला लेके जाता है सारे चुराई के, हाँ? हाँ? ऐसे इज्जत दांव पे लग जाई। सारे ना, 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 ये खाबो करही, अलग जाही। आ घट जाई दू ठिनी ना, दू ठिनी बड़ी इज्जत चली जात है। धर नहीं पटक छितरा जाबे। रख दे बनवारी काका महाराज जी। धर सारे टेबल पे, भाग यहाँ से। बतावा ला, सारे नान नान है ये यहाँ, हाँ? डेढ़ पूड़ी पेट है, हाँ? इतना इतना रसगुल्ला लेके जाता है। इधर केहू देखत नहीं बाटे है, फटाफट पनीर लेके निकल चली, केहू देखत तो नहीं बाटे है। हे, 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 घूंघटा वाली, हे, हे, घूंघट। कहाँ, कहाँ, हाँ? देखत हा भैया लोगन, ई पनीर छांट छांट के लिए जात बा, हाँ? अरे बड़कऊ, तू है, गलती होई गई। अरे, वो पुरबहा के बूढ़ा नहीं आए रहे ना, उन्हीं बिना लेके जात है। करे दखिनहिया, एक बात बताओ, ओकर बूढ़ा ऊपर से यहीं का पनीर खाए, हाँ? अबे पिछले महीने तो टपकी ना उनका तेरही भई रही, हाँ? अरे बड़कऊ, लई जाई दा, तोहार का जात बाटे है? अरे तनिक पनीरिये तो लेके जात है। ए दखिनही, मूड जिन खराब करा, हियाँ परोसा अलाउ नाहीं लई जाए के, जितना खाए सका यहीं खड़े होए के बैठ के घूम के नाच के कूद के खा, लेकिन लई जाए के अलाउ नाहीं बा, समझो कि नाहीं? हियाँ के जिम्मेदारी बनवारी के हाथे में बाटे। एक रसगुल्ला, एक पनीर बहरे ना लई जाए देबई, ना फेंके देबई। हियाँ सारे जितना आवत है ना, आधा खात ही, आधा फेंकत हैं। अरे रख देत हई बड़कऊ, अकड़ा जिन। अकड़े का दिया, अब हम मेहरारू मन से तुम हम भूल जाबे यहाँ, यहीं पटक के लतिया देबे। नहीं रख के निकल जा, जा। पहले के जमाना भूल जा कि कोचे में लेके भागत रहो। पता नहीं के इनका मालिक बनाई दिए बाटे, ऐसे देखा था अकड़ा पकड़ा जात हन, कुछ लेके जाए नहीं देते हैं। दोबारा दिखाई जिन पड़े, हाँ? ये जिन सोचे कि दोबारा धोती बदल के आई तो ले जाई। भैया, अरे गाँव के हमरे मेहरारुआ नहीं से, तो पे मोह करे रहत हन, इज्जत लूट लेत हन कहत ही। अरे वो वाला इज्जत नहीं भैया, खाना पीना ऐसे लेके चला जाते हैं तो का होए, बेइज्जती हो जाता है, हाँ? अब फेंक देही, चार ठे लेही, एक खाही, तीन ठे फेंक देही, हाँ? दूसरे मनई के एको ना मिली, बेइज्जती हो जाए कि नहीं? पूड़ियौ खाबै, कचौड़ियौ खाबै, खाबौ रसगुल्लवा पनीरियौ हो। रायता खा के पीबै पनिया, और लेबै हरियर की धनिया। ए बुढ़ऊ, हियाँ खाना खाए आया, गीत गाओ नहीं गाए आए, हाँ? मेहरारुअन के तरह गीत गावत हैं। अरे बनवारी बेटवा, तू यहाँ कस बैठा है? चौकीदारी की नौकरी करत है का? नेवतवा खाया होया कि नहीं? हे बुढ़ऊ, देखा, ढेर कहा हा मत, हाँ? नरम नरम पूड़ी खा ले, नहीं दांते में अगर कड़क पूड़ी पड़ जाए ना, जौन दुई दांत बचा, वो गिर जाई। हमार चिंता मत करा, हम खाए जाई। बनवारी बेटवा, खाना बहुत मस्त रहन, एकदम टॉप के, जम के खाए, पेट भर के खाए। चला, यही बहाने आज तो तोहार पेट तो भर गया, पता नहीं कब के उपास ही रहे। ओ बुढ़ऊ हे, जब पेट भर के हुर लिहे हा, तो पतरिया पर का लेके टहरत हा, हाँ? अरे कुछ नहीं बनवारी बेटवा, बस खाए लिहे रहे पेट भर के, तोनिक बचा बा, तो हम कहा तोरे चाची बरे लेहे जाए तनी से। ए बुढ़ऊ हे, तनिक हो चाहे ढेर को, हाँ? 15 बार तोहका देखा है लई जात की। 15 बार? अरे हम पाँचों बार नहीं ले गए, काहे झूठ बोलता है? आँख मत खराब करा बुढ़ऊ, नहीं बुढ़ौती में ही इज्जत उतार लेब, हाँ? पतरी पे पतरी ले गया है, खाया है, आधा फेंका है। एक दाना लेके ना जाए देब बहरे हम, हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी। हियाँ के देख रेख जिम्मेदारी हमरे ऊपर बा। ले जा बनवारी बेटवा तनी से परोसा। तोहार इज्जत प्यारी है बुढ़ऊ, तो यहीं रख दे पतरी जवन बाटे, समझा कि नाहीं? हियाँ से एक दाना परोसा के नाम पे ना जाई। अरे ना ले जाए देब तो रख देत ही और का, काहे ऐंठा जाता है यार बनवारी तू? ए बुढ़ऊ, यह उम्र में अगर हड्डी टूट जाई ना, तो जुड़ा मुश्किल नहीं, नामुमकिन बा, समझा कि नाहीं? अगर अपन हड्डी भूसा नहीं करवावे चाहता है, इज्जत से पतरी रख दे है, समझा कि नाहीं? आ यहाँ परोसे, परोसा ले जाए बरे, 15 बार खाई बे। अरे पनीरे पनीर एकदम हुरत है, चाहे पिछवाड़े बह जाए, हाँ, तुल्ली चले लागे, लेकिन मनबे ना, हुरे जाबे हराम के पाया है। कबहूँ अपने खेत मटर, आलू मटर ना खाए होगा बनवाए के। रख देत ही बनवारी, गरमा जिन, हम तो भगवान से रोज मनाब कौनो कार्यक्रम होए, तोहका न वहाँ बोलावे तब ठीक रहे। मनाओ तोहरे जैसे चोर न बोलावे, कि खाबो करें, गठियबो करें, पूड़ी चोर। अरे हे छेदी काका, अब रख दिया तो का निहुरा हूँ, हाँ? फेविकोल लगाए रहा का? एक पूड़ी ले दे। तो का रे, दिमाग जिन खराब करा, एक पूड़ी नहीं, आधियो न ले जा दे, फोकलो न ले जा दे पूड़ी के, बस निकल ले का। भाग, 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 भाग। देखा था भैया लोगन, पूरा गाँव में सारे चोर हैं। बतावा, खात हैं, खाए से चला ठीक बा, हाँ? जौने के आधी पूड़ी के पेट बा, उहो चार पूड़ी पेलत बा, हाँ? और ऊपर से लेहो जात बाटे, कहा तो हमार मेहरारू नहीं है, चाची नहीं है, माई नहीं है, दादी, सबका ठेका लेके रखे है, हाँ? अरे काहे जलेबी के तरसे ले गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी बिन तरसे ला गोरिया, बड़ा मजा रसगुल्ला में। मिला बा यार, मजा बा। अरे, ये तो सुखवा है। करे है सुखवा है, कहाँ रे इतना लेके? अरे, अरे बनवारी भैया, तू, तू, अरे, अरे, कुछ नहीं, ऐसे बस, बस खाई बरे। का बे सारे, तोरे आवाज काहे नहीं करत, हाँ? अवजिया में का हो गया? फेविकोल चुड़ गए का बे? सब सारे पूरा गाँव में चोर हैं, बतावा। करे सुखवा, तै तो बड़ा अपने आप को धनैजा लागत है। सारे नहीं तो बफर सीटा में चोरी करत है। कुछ ना है बनवारी भैया, ई वहाँ वहीं कुर्सिया पर रखा रहन, हम कहा ले जाई, यहीं टेबलवा पर रख दे, पता नहीं कौन चीज है। सरऊ कभो खरीद के खाया हुआ बाजार में तो जनबो करा, एक हाथे में जलेबी है, एक हाथे में गुलाब जामुन है। नहीं भैया, ई करियवा रसगुल्ला है। अरे सारे, ओका गुलाब जामुन कहा थे, समझे के नहीं? अरे बनवारी भैया, जाए देता, हमारे काका बरे ले जाता ही, वो ना आए हैं। अरे सरऊ भाई, उठाओ लाठी, 20 लाठी मारब, और गिनब एक्को ना। केहू के काका नहीं आए, केहू के माई नहीं आए, केहू के बूढ़ा स्वर्गे में गई हैं, उनहु नहीं आए पाए हैं, बतावा। अरे बनवारी भैया, जलेबिया रख देते, करियवा वाला ले जाए जा, बड़ा अच्छा लागत हमका। हाँ, तो ऐसे कहो सारे रख दे, करियवा ना उजरका ना जलेबिया, और जैसे जलेबिया उलझेबे ना, वैसे सारे यही नीमी के पेड़े में बांध के उलझा के ऐसा मार मारब ना, भूल जाबे ना, जलेबी के समोसा कहते हैं, जलेबी के समोसा के का कहते हैं, समझे के नहीं? भैया, लई जाए दे, बहुत गरीब मनई है। सारे दू तल्ला मकान है जब, और खेत बारी इतना बड़ा बड़ा हौकबा रिश्तेदारी में, अइया सारा चोरी करता है जलेबी, रसगुल्ला। हियाँ का बफर सिस्टम बनवारी के अंडर में बा। जब तक हियाँ बैठा है, हाँ, एक रसगुल्ला के बूंदी के रस ना जाए देबे, समझे के नाई? परोसा वाला सिस्टम बंद। जब मालिक आए कहीं के केका केका परोसा दे के बा, वही वही ले जाई, समझे के नाई? रख सारे यहीं भुइँ में, निकल यहाँ से। रख देत ही, गरमा जिन। निकल यहाँ से। का बताई यार, आइटम तो ढेर गोलियाई गो बाटे, कुछ सोचे के पड़ी। ए झिनकू के बप्पा, तू हियाँ का करत है? ते बहुत सही टाइम पे आए। और ये सब का रखा बा हियाँ? धीरे बोल, धीरे धीरे बोल। चोरवन की नाईं काहे धीरे बोलवावत है? जेतना कहत है सुन, ई जौन रसगुल्ला बा, गुलाब जामुन बा, निछान पनीरे पनीर एक पतरी में बा, जलेबी बा, एक कचौड़ी बा, हाँ, ई सब। अरे मिठाइयो बा। का झिनकू के बप्पा, का करे के बाटे एका? अरे मोटका, करो का करे के बाटे, ई जितना आइटम बा सब फटाफट समेट और उठाए ले जा, घरे रखि आओ। का कहत है, घरे रखि आई? का कहत है, अगर केहू देख लेई ना तो हमका लोग के बल भर मारी। झिनकुआ के माई, ते ओकर चिंता मत कर, समझे कि नहीं? इधर जौन खाए पिए वाला के जे सिस्टम बा ना, वो हमरे अंडर में बा, समझे कि नहीं? ई जितना मनई लेके जात रहे ना, सब छोड़ छोड़ के रखे है। फटाफट, देर मत कर, फटाफट उठाओ रसगुल्ला वसगुल्ला, सब आइटम लेके निकल ला, हम देखत हई। उठाओ रे ललका, उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ। देखत हई, प्रजापति देख ना पावे, प्रजापति हमरे ऊपर विश्वास पे छोड़े आए। जल्दी से उठाओ, ले जा, ले जा, हम यहाँ खड़ा ही। हाँ, ओट बाटे, केहू देख ना पाई। उठा रे, उठाओ जल्दी से, जल्दी ले चल। हाँ दीदी, उठावत है, चला जल्दी जल्दी। चली गई काहे हम? चला भैया रे, हमार तो एक हफ्ता का काम बन गवा। या कहावत बा, अपना काम बनता, भाड़ में गया जनता। अरे बनवारी भैया, बनवारी भैया, गजब होइगा। का गजब होइगा भैया? अरे उधर ढेर मनई है, का खाना नहीं बचा बाटे। अरे भैया, अब हम का करी? अबे हमार तो थोड़ी गलती बा, अब हम देख रेख तो करत रहे, केहू के एक्को पूरी नहीं ले जाए दिया, का बताई?